जी हाँ, मशीन का कमाल बताएगा दिल का हाल। अगर आपके हस्बैंड का है किसी के साथ चक्कर, तो आप आजमाइए हमारी जादुई मशीन को। अब भौजी यही जान लियो कि हमें केहू एक दाँव इशारा कइ दियत है, हम 24 घंटा तत्पर रहित है, चाहे बोझ उठावे के बा, चाहे कौनो घरेलू काम करावे के बा। हियाँ तक ना, अगर भौजी टोला मोहल्ला केहू कहि दियत है, तो हम चौका बर्तन तक भी कइ दीत है। अब्बे देखो तो हम मोरंग हम 2 घंटा क टाइम दियो, एका खतम कइ दियब हम ढोए ढोए। हियाँ का होता है? कल्हियाँ तक तो तोहार करिहियाँ पिरात रही, अब ठीक होइ गए? नाहीं, ठीक होइ गए बाटे, लेकिन थोड़ थोड़ पिरात बा, कहिन एक्के बोझा उठाइ दियो भइया, थोड़ा मदद कराइ दिहा भौजी के। आओ तो घरे तो बताई हम तुका। ए भौजी, हमें जाए के पड़े, मेहरारू हमार बहुत शंका करत है। हम यही के मारा तोरे सबके लगे बैठित नाही। तो करो हम बे एक आध दू चक्कर मारब दुपहरिया मा। तू अपने आप का अकेला ना समझियो, दिन रात हम सेवा में तत्पर हन। आपके गांव में आया है न्यू दिल्ली गड़बड़ झाले वाली मशीन, जो बताती है आपके पति के दिल का राज। तो घबराइए मत, गांव गांव, गली गली हम कर रहे हैं न्याय गांव की महिलाओं के साथ। बनाई खवाई हम, कपड़ा लत्ता हम धोई और नैन मटक्की गांव के मेहरारून के साथ किया जात है। हमार भौजी तो कहते नहीं कि लड़का नहीं ठीक है, बियाह ना करो, लेकिन हमरे मति बौरान रही जौन हम इनके साथे बियाह कइ लिहन। आवे आज ये घरे, आज या तो ये घरे रहिहैं या तो हम रहबे घरे। नहीं, सब ठीक बा, तोहार यही आदत बहुत खराब है। रखो, अच्छा घरे पहुँच गया ना। हे, हियाँ आओ बैठो, तुमसे कुछ बात करे का है। बताओ। काहे काट दियो फोनवा? बतलाते हो नहीं, हम सुन लेबे, यही मारे काट दियो। तू सुधरबो ना, ना? या, हमरे सामने होते इनके मुसिल जाए और दूसरे के मेहरारू से खी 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 करके बतलावा जाए। यही दोपहरिया में जाके भौजी के मोरंग उठवावत रहे। अरे तू जौन करे जात हो ना, हमका सब पता है। उन्हीं भौजी से कह दे, एक आध दिन आए के खाना बनाए दे तोहरे ताईं, तोहार कपड़ा छाँट दिए। तोहरे सिर्फ शंका क बीमारी बा बस, और कुछु है नहीं। अरे रस्ता से जात रहन, कहिन कि किंची भैया उठाए दियो, केहू मदद कइ दिहन, पाप होइगा? पाप नहीं भा तो पुण्यो नहीं भा है। और आज ई बात के फैसला होई, या तो ई घर में तू रहबो या तो हम रहबे। हाँ, जाओ, जाओ, बतियाए आओ। आएगा ये फोन तो, जाओ, नैन मटक्का करो। हमार तो किस्मत फूट गए बा तोहर से बियाह करके। आराम हवा? नहीं। अब? अब बतायो? अबहीं नहीं, बहुत तेज पिरात है। अब? अबहीं नहीं, बंद भा दर्द। ऊपर, थोड़ा ऊपर। बहुत तेज पिरात है गड़बड़। अब? अबहीं ना, नहीं, थोड़ा सा और ऊपर। हाँ, हाँ। ये पाए? नहीं, बहुत तेज पिरात है गड़बड़। हिया? बहुत तेज पिरात है गड़बड़। को टिकान? नहीं, गड़बड़ वैसन पिरात है। का भा दादा? अरे कुछ नहीं भाई, जात हैं दोनों जने बाजार, इनके गोड़ में टाँच पकड़ ले, पता नहीं बिचकुल के, हमें लागत है पहलवान चच्चा क बुलावे जाए के पड़े। जाबो बुलाए लो वो। नहीं, उनसे हमार झगड़ा भय बाय, हम लाओ जौन कहो पकड़े रही, जाओ तो बुलाए लाओ। अच्छा, ले, यही दाबे रहो। हाँ। घबराओ ना, हम तो मारा बुलाए लेके आई तब। हाँ, जल्दी आओ थोड़ा। हाँ। बहुत तेज पिरात है गड़बड़। ए भाई। जी हाँ, पड़ोसन से है चक्कर या सेक्रेटरी से है अफेयर, हमारी मशीन सच का लगाती है पता। बस। भैया थोड़ा ऊपर, थोड़ा ऊपर। अब? नहीं भैया, थोड़ा और ऊपर, बहुत तेज पिरात है भैया। बस? अरे नहीं भैया, जरा सा और ऊपर। अरे, हाय राम, बहुत तेज पिरात है। बस? नहीं भैया, और ऊपर, हियाँ नहीं पिरात है। अब ये से ऊपर हम ना पकड़ पाउब, काकी जानियो, हमरे शर्म लागत है। काहे शर्मात हो, चढ़ जाओ ना ऊपरा। हई जा कटऊ, बूढ़ो पुरानी नहीं छोड़त है। आओ तू आज घरे बताई थे हम तू का। अरे, धत तोरी मेहरारू की, इतनी शंका कीन जात है। भैया सही होइगा। ई हैजा काटा सुधरे ना, जब तक हम मर मना ना जाबे ना, एके आत्मा का शांति ना मिले। जाइत है हम, हमार इसे बियाह होइके ना हमार किस्मत फूट गई बा और कुछो नहीं। का भा, कहाँ जात हूँ? जाइत है हम। कहाँ? चाहे जहाँ जाई, तुमसे कौनो मतलब? जाओ तो अपन नैन मटक करो। आज ई घर में या तो तू रहबो या तो हम रहबे। जब तुम्हें नहीं विश्वास है महारानी, तो हम काव करी? या तो हमें सबूत दियो, रोज तो हमें यही ताना मारा करत हो कि उधर मुँह मारी धन, उधर मुँह मारी धन। ऐसे संयोग रहा जब पहुँच जात, हम काव करी हमन? हम गलत नहीं है ना। संयोग ना आए, वही तू करते न हो। तो शंका के बीमारी बाबा, हम तो ना जानी था। हाँ, है हमें बीमारी। और जाइत है, आज कहूँ मर मरा जावे, जाए दूसर बियाह करे, लाए हाथी का रखे हो यही मा। तू ना जाओ, हम जाइत है। हाँ, जाओ। घर छोड़ के तू ना जाओ, हमें इनसे दिक्कत है ना, आज हम ई खैया से खत्म कर दी है। रहो जी के साथ रहाई का होए। ई हैजा काटा ना हमका जिए ना दे, जब तक हम मर ना जाबे ना, तब तक एके आत्मा का शांति ना मिले। गाँव में कोनो घर ना बाकी होए, जिके खों से एके संबंध ना होए। इतना समझाए, सुधर जाओ, सुधर जाओ, लेकिन एका सुधरे का नहीं ना। जब यही सब करे करा, तो शादी हैजा काटा काहे करिस? अपन आजादी से घूम, लेकिन हमरा जिंदगी नरक बनाए दीन। ई पता नहीं कहाँ बाज गवाए, मौके पे यहू ना साथ। सुकून से मरियो नहीं सकित है हम। जी हाँ, मशीन या, का कमाल, मौके पे कुछ बिकाए हुआ आएगा। दिल का हाल। अगर आप ए भैया, रुको तो। आपके पति का दिल किसके लिए धड़कता है, बताएगी हमारी मशीन। गांव गांव, शहर शहर, गली गली, न्यू दिल्ली गड़बड़ झाले का ये कमाल फैल रहा है भाभी जी। भैया, हम समझन नहीं, सही से बताओ, का वाय बेचत हव? अब बात दरअसल ये है भौजी ना, कि आजकल के जौन मनसदुआ हुआ थे, वो अपने मेहरारू कम मानत थे। कहूँ पड़ोसी में चक्कर, कहूँ एक घर छोड़ के चक्कर, तो कहूँ ऑफिस में चक्कर, तो कहूँ बाजार में चक्कर। हर मनसेधू के पास 8-10 मेहरारू के चक्कर हुआ था। अब हमइन के देख लियो, जौने गाँव में जाए थे, आज मेहरारू सेट हो जाती। फिलहाल उ सब बात छोड़ो, ऐसन मशीन हम लावा हन कि केकरे पति के दिल मा कौन बात चलता है, कौनो मेहरारू से चक्कर है, कौनो मेहरारू के बारे में सोचत है, सब मुँह से अपने उगल दे हैं। सही कहा था भैया। 100% सही है भौजी। चलो आओ तो बैठो, आओ। चलो। आओ। हेलो, हाँ, कहाँ हो? आओ घरे जल्दी आओ, इमरजेंसी है, एक ठो रिश्तेदार आवा है, जल्दी आओ। सबूत मांगत रहो ना तू, आज हम तुम्हें सबूत दी थे। बैठो भैया। कहाँ गए? वे कहूँ गए हैं, अब बुलाए हैं ना, आवत हैं। अच्छा। वाह, वाह, रिश्तेदार यार, ये कहे मेहरारू के हमरे आदत बहुत खराब है। पा लगी। भैया देखो, हमार कौनो हमन गलती है नाही, इनके है शंका करे के बीमारी। हम बात बात पे हमसे लड़े लगी हैं, इनका ई शंका बा, गाँव हमार केहू के चक्कर बा। हम तुहे बताई थन, चाहे जौने देव उठा रहे, हम गंगा उठवाए लियो, अगर कहूँ चक्कर निकल गया तो मोछ हमार छिलवाए दियो, बताई था है। शौक से लई जाओ इनका, जाने हो, बताओ जौन है, ऐसा संयोग होइ जात है, हम कौनो काम करत रही थे, वहाँ पहुँच जाए लपक के। तोहार भौजी चक्कर बा। यहाँ तक कि यही दावा करत हिन कि गाँव में हमार मर्दन से संबंध बा। अरे तोहार कौन आदत अटे? छोटी छोटी बात पे नैहर फोन कइ दियो, मनई बुलाए लियो। नैहरे के ना होए हमरे। तब क्यों हुए? ये न्यू दिल्ली गड़बड़ झाले से आवा है, एक ठो मशीन लेके। अब्बे तू कबूलवो कि किसे किसे तोहार चक्कर चलता है। हैं? ये भगवान, क्या जुल्म है। अबही रहाई दियो, शौकियर बाय, हमरे ऊपर विश्वास करो, कहूँ हमार चक्कर नहीं है। घबराइए मत, सिर्फ 440 वोल्ट का झटका लगेगा बस, कोई दिक्कत नहीं होगी। ये क्या गटई दाबे भाई, छोड़ो। हाँ, यहाँ पकड़िए, यहाँ। थोड़ा बिजली का झटका आएगा, कूदेंगे, संभालना है, ठीक? जिसका नाम इनके दिल में होगा, उसके नाम से गाना गाएंगे, ठीक भाभी? हाँ। ए भैया, बिजली के झटकवा लागे, कहूँ हम मर ना जाई। भौजी, बात तो सही है, मर सकत है। भैया, अगर इनका चक्कर चलत होए ना, तो इनका जानबूझ के मार दियो। भैया, कुछ हुए ना? अरे, कुछ नहीं होगा, हम मशीन ऑन करने जा रहे हैं। बोलो बजरंग बली की जय। बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ, आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ, आदमी से प्यार करता हूँ। अरे राम, हम बर्बाद होइ गए। हमें तो पहिले से शंका रहा, हमार तो किस्मते फूटी है। अरे का भवा भौजी? अरे मैं देखत नहीं ना, कहत आदमी से प्यार करता हूँ। ऊ मतलब नहीं भवा ई गाना के। ई गाना के मतलब भवा कि इनके बात व्यवहार गाँव मा सबसे अच्छा है। छोटे बड़े मा इनके मान सम्मान है, इनहू दूसरे के मान सम्मान करत है। परेशान न हो, अबकी सेटिंग बढ़ा दीत हन। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। अबकी सेटिंग बढ़ाई था। ए भैया, हम मर तो ना जाब? ए यार, बजरंग बली की। तोहर आँख नीला नीला बा, तू शीला हऊ का? तोहर आँख नीला नीला बा, तू शीला हऊ का? तोहर आँख पीला पीला बा, तू लीला हऊ का? अरे भैया, ई शीला कौन हाथी के नाम बा, है? कौनो लड़की के नाम तो निकरा भौजी, पूछित है इनहीं से हम। अब बताओ बच्चा, शीला के है? तोहरे चाचा के बिटिया के नाम नहीं ना शीला? ओ, कुछ गलत ना सोचो, हम ओकरे बारे में यही लिए सोचित है कि जहाँ ओके शादी हुए, ठीक ठाक घर दुआर हुए, पति कमात धमात हुए, अच्छा खासा पैसा, नहीं हमरन के से मिल जे, तो वो जिंदगी रियगा होइ जे, जैसे तू झेलत है। तो यही हम सोचित हन कि ठीक ठाक परिवार मिले, वहू के लाइफ सेट होइ जाए कहूँ। बस यही लिए भैया, और कौनो दिक्कत नहीं ना। जाइत है तो ये कुल्ला पानी दे दिया, मुँह पोंछ के चला आइत है। हम तो रतियो नहीं रुकित भैया, ये शंका करत ना, हम जाइत तो मैं सरियम सोआव से भाई। हाँ, पिछुआ गाँव के कुकुर लुहाए दिया सब भैया एकदम। ऐसा है भौजी ना कि जौन इनके दिल मा रहा सुन लेहू तू, हमें नहीं लागत इनके कहूँ चक्कर है। हाँ, तो हम चलित हन फिर, ठीक? चलो भैया। बहुत सभ्य पुरुष हैं, हम तो कही देवता हैं। इनके गोड़ धोए के पिए के चाही संझा सुबेरे। और बहुत नीक कहे रहो, बहुत पाथर पूजे रहो, ये मनसेधू पाए हो भौजी, नहीं तो एक्के दाम हमार मशीन कबूल दियत है कि केकरे, कैसे कौन चक्कर है। ठीक भौजी? ठीक भैया। बरी हो भैया, बरी हो तू। इतना ईमानदार दोस्त, इतना ईमानदार आदमी केहू मिले ना। तू हमार जिंदगी बचाए दियो। संझा सबेरे उठत बैठत खात पियत नहात धोत सोत जागत शंका करत हैं हमरे ऊपर। आज से इनके दिल के बोझ कम होइगा। हाँ, हाँ, मशीन हमार झूठ नहीं बोलत। अच्छा भौजी, चलित हन हम। हाँ। जाओ, हम छोड़ के आइत हन इनका। अब तुम्हें विश्वास है, हम साफ सुथरा हन। अब तू सब यहाँ का मुँह देख मदारी आवा हो यार, चलो यहाँ से निकलो। एक एक जने हुआँ आवा है सिंगाड़ा मुँह ले। ए भैया, बहुत बढ़िया काम कियो, सच्चा दोस्त हो तू हमार। अरे यार, अब दोस्त दोस्त कामे नहीं आए, के आए? बहुत बढ़िया, ये दिमाग जोन लगायो। संझक चलो पार्टी हमरे तरफ से। मेहरारू मार मारे रही, जिंदगी एकदम झंड के दे रही शंका कई कई की। ये हाँ? केवटू के पतोहिया तुम्हें पूछत रही ना। अरे यार भैया, सब नौकरो भाई यार, बरी भयन है। यार, कल्हिया हमरो क्या चलायो, इसे चेक कर दियो हमार। हमरो मेहररो यार बहुत शंका करत है। अच्छा, अच्छा, नहीं, ठीक बाटे। देखो, दो तीन गाना याद किहे रहो, हम उहे जुगाड़ लगाइ देबे से, हैं? ठीक। चलो भाई, नहीं, बस फिर चिंता करी। आदमी हूँ, आदमी से प्यार करता।